ये कौन कुर्सी आता है? अरे, आपके लिए स्पेशल कुर्सी है, बैठो। लाओ, पानी उनी लाओ। अरे यार। तो बन गया यार, यो बन गया, सब कुछ बन गया, लेकिन यार मार रद्दी गिराए हैं यार सब। हाँ यार। बहुत यार, सब भसक भसक जाता है। माल अब की बहुत रद्दी माल गिराए है, ठेकेदरवा जो ना, ये बहुत चालाकी करता है। हाँ, और यार सड़क मालिक आ गए तो का होए? सड़क मालिक आ गए का होए, उखाड़ लिए का? पैसा बचावे ना, रद्दी माल लाया। पैसा, अरे यार ठेकेदार जोन बाटे ना, सौरभ ठेकेदार, हाँ। बहुत रद्दी है यार, देखता है बस ऐसे ऊपर ऊपर लगा दे हैं, जना उखड़े ना या, जना उखड़े ना बस। वो तो यार उखड़ता है यहाँ, वो का अब का करबे, वो तो उखड़बे ही करे। अरे सौरभ ठेकेदार है, पैसा बचौबे कर दे। चलाक है। लौंडा चलाक है। सौरभ ठेकेदार ना, बावड़ी ठेकेदार। शराब पी के ना बावड़ी बन जाते हैं। हाँ, एकदम। हाँ। जैसे ज्यादा बौझक्की रहे। वो तो बावड़ी ठेकेदार। लेकिन यार, हमरे यार, ई डर लागत यार, सड़क मैनेजर आई गए तो का हो यार? अरे यार, अब का होए यार? ये तो बात चलते ही अब। हाँ यार, यार, ऐसे जिन भागा यार। चलते ही। अरे यार। अरे जा। अरे यार, यार, देखा था यार, भाग गए नहीं तो। तो फिर हम हो जाए का करी? नहीं यार, एक जने भाग गए यार, हमारा का होए? जोन होए, ठेकेदार से होए, सड़क मालिक कहीं देखा अब था देखा होए, जवान है। हम तो बुढ़वा होई गए। हाँ यार, ये तो दाढ़ी ओढ़ी पाक गए हर कौन से। हाँ यार, यो बात यह है यार, वो भाग गए यार, आप अलग विचार कई के। हाँ, तो अब का करा जाए? हाँ यार, ई सास कोयली ठेकेदार जोन बना है ना, हाँ यार, बहुत बावड़ी है। खब्बू है साला। हाँ, वो तो। खब्बू है, रुकानी का बकचोद है। हाँ। खाए के बस सोवत कर दे, पैसा तनी से लगाएंगे, बन गया, वही के काम, रद्दी माल के लाइए, बस वही के। अच्छा, चलो, उठा, रुको। अरे यार, अरे यार, रद्दी माल है यार। अरे यार, ठेकेदार सड़क मालिक आवत है तो। देखा ना कि ठेकेदार है ना। अरे यार, सड़क मालिक का पिछुआ देखा, पिछुआ बैठा हुआ। कोयली ठेकेदार आहू। अगवा कोयली ठेकेदार है, पिछुआ बैठा हवा सड़क मालिक। ठेकेदार। हाँ, बोला। माल वाल एकदम चापे वाला कि ना? सात लेयर चापे बाटे, तोका का पता? रुको, चला भाई, पूछी तो पता लग जा। हाँ, पूछ ला, पूछ ले, हाँ। जा, ले ले, जल्दी ले। जल्दी ला, तो काम रोडो दिखावा का। सड़क मालिक, हम तो ठेकेदार, हमका तू कहबे जल्दी ले ले। अच्छा, नहीं, नहीं, जा। हाँ? तो का यार, ऐसे बोल सकत? या बात तो। भैया ना, कुछ इज्जत कर ला, सड़क के ठेकेदार है हम, सरकारी है। जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ठेकेदार है। अच्छा, ठेकेदार जी। नमस्ते, नमस्ते भैया, इनका गुटखा उटखा दे, जौन मांगा था, दे। इनका दे तू यार, हम ठेकेदार है, तू ठेकेदार है। तो जैसे हमका एकदम अरे भैया, हमको जाना से ना अपने दुकानिया आते। तनी इज्जत कर ले, हम ता मालिक है। ठीक है, ले, जल्दी ले। कहो, काटी गुटखा। का हो करबे, सर ना कह सकता, हम गुटखा ले आए। ए, इज्जत दे, इज्जत दे, पहले गोड़ छुएगा, गोड़ छुआ इनके, जल्दी छुआ। ना, गोड़ जेन छुआ, तू हमका गुटखा दे दे, हम चली। ठीक है, देते ही। जल्दी दे। कहो भैया, हाँ। ये ठेकेदार वो सारा कमवा बढ़िया करे है कि नहीं? करे है। ला, देखिए, हम भर लेते हैं। कै लेयर लगाए हैं? सात लेयर लगाए ना, सात लेयर ना। पहले इधर आवा। माल वाल एकदम बढ़िया लगाए हैं कि नहीं? हाँ भैया, एकदम बढ़िया। तो भाई चला थे, हम पूछ लेते हैं मालिकवा से कि बढ़िया लगा, खराब लगा। अरे भैया, जब पूजा करवा रहे ना, वहाँ से वहाँ तक का रोडवा खराब बने हैं, सारन पैसा फूकत हैं। साला ठेकेदार की कमी है। 2 मिनट, 2 मिनट, ऐसी बात करे का यार? अरे बता दिया। का रुक जा, ए ठेकेदार, सुन ना। हाँ, हाँ। एका सोच ले, अगर सड़क में अगर तनिको कमी होए, सोच ले, 1 रुपया ना मिले, चाहे जौन जेका बोला, ओका बोला ले, ठीक है? ठीक है, ठीक है। तोका धमकी दे के कहा थे, ठीक है? वो बे ठेकेदार। ए, इनका बताओ कितना अच्छी रोड बनाए हैं, बताओ जल्दी। हम प्रतापगढ़ के यही मान। ए, नाचे के ना कहे तोका बताओ का आदमी, बोला। ये देखा, इतनी अच्छी रोड बनी है। कुछ फूटा देखा भाई, कार गए ना, देखा फूट ना है ना, देख ले। अरे, नहीं, ठेकेदार जी। ना बहन की सही है कि बेकार है। भैया, देख ले जा। अच्छा, इधर आवा, गाड़ी आवत क्या, तो सबे तो गजब है। रोड बना दो। हाँ, तो चला, तू चला, हम चलते हैं इनका ले जाके। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, पैसा मिल जाएगा। बतावे कहाँ है? बतावा। शाबाश बेटा। अरे यार, ऐसन कौन बात है जो हमसे छुपावत है? तो अपना पर्सनल बात है, तू बतावा यार। देखा, ठेकेदार जौन बाटे, लेबरवन, हाँ। उन्होंने बहुत खराब सड़क बनाए हैं। का बात करे? हाँ। रुका, दवाई हम आवा चले। तो अबे साले। अरे, रुको जरा। हम सब करे, सबर करो। तू जा दुकान पे बैठा। हुआँ से हुआँ तक का एकदम खराब रोड बनाए हैं, देख ला। चला ठीक है, हम देख लेते हैं। ठीक है, जौन है बतउबे, ठीक है, एका ध्यान से द्या, आज के बाद हमारी इज्जत करे, ठीक है? ठीक है, हम इज्जत करे, ठीक है, सर जी हैं। ठीक है, चला तो अब तहा इज्जत निकले, अगर सड़क, अगर लेबर कोनो कमी निकाल दी। ठीक है सर जी, चला। हाँ। देखा हो, देखा लेबर क्या काम करता है, देखा यार। पीछे देखो, पीछे। अरे भैया, लाग तो ना है। हमारी गाड़ी कैसे? हम तो आज से ठेकेदार है, तू हमका मार दिया। हाँ, तू हाँ। चीन्हा था कि ना हमका? हमका चीन्हा था कि ना? ए, ऑफिसर है रोड के, ऑफिसर। पैसा ना मिले, ठीक है? मालिक है। गोड़ पकड़, गोड़ पकड़ भाई। ठेकेदार, ई कैसे मालिक रखा, हमारा बड़ी खराब होत क्या? अरे, तो हम कह रहे ना इज्जत दे का, तू काहे 70 वाली पी ले यार? अरे, ठेकेदार यार, कैसे मनई तू रखे? अरे यार, बहुत अच्छा काम करत हैं, देखा था अबे 7 दिन में रोड बना दिन, कौनो रोड बन जाए 7 दिन में। अच्छा, ए, पहले हियाँ आवा, तू सबे लेबर है ना? हाँ, हमका पहचान गया कि ना अब? मैं उतार दे। ए? अरे हियाँ से, अरे, तू का कहे दारू मिल गया, काहे दारू पी के आया है? तो कम पैसे न मिले सारी, वो हैं, ऑफिसर हैं, सरकारी नौकरी वाले, पैसा न दिए हैं। अरे, पहले ही बताओ, कै लेयर लगाए हैं सर जी? सात लेयर ना? सात लेयर। सात लेयर खोद के देखे? खोद ले। ना निकला, सोच ला, 1 रुपया इनका अरे, अरे यार, सर जी, अबे रात अबे पक्की बनी, अबे टूट के खराब हो गई, फिर डामर लगा के पड़ेगा। नहीं यार, राय दिया। रुका, हम उनका बुला लेते हैं, पूछ लेते हैं, वो सही बताइए। हियाँ बा हो। और दुकानिया से कैसे? वही का करता है? का करता है? पहले आँख निकाल। ये सब थोड़ा सीधा टॉपिक वाली बात करब, ठीक है? अब तू सही से बताओ, कै लेयर लगाए हैं? हैं? कै लेयर लगाए हैं? हैं? कैसे चढ़ा? रुक जाओ सेठ, तो 2 मिनट गाड़िया अपन उठा ली। अरे यार, हमार गाड़िया तोड़ डाए हैं। अरे यार। ये तो साला ठेकेदार कहा था, सात लेयर लागा। तो लाग रहा है? हाँ? कब खरीदे? अच्छा। ठेकेदार यार, कैसे मालिक, कैसे आदमी रखे भाई? अरे यार, पैसा वैसा एक को मिले अरे यार, कोशिश ना चाहता, उनका पैसा मिले ना। ऐसे खड़ा है ना, कुर्सी है ना, उर्सी है। कुर्सी ला, जल्दी ला, जल्दी ला। अच्छा, गाड़ी बैठ, गाड़ी, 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 बैठ, बैठा। ये कौन कुर्सी आता है? अरे, आपके लिए स्पेशल कुर्सी है, बैठो। आओ, पानी लिया। अरे यार, अरे यार, अरे सर जी, अरे सर जी, अब हम चला था। अरे, मार नहीं होती है यहाँ, मार नहीं होती है। अरे, अरे, हटा भाई। हम तो पैसा वैसा एको ना मिले। जा यार। तोका पैसा ना मिले, तू इन सब गद्दारी करे, हम तोका काहे बोले दिन पीछे। तू पैसा ना मिलता, तो का करी, हाँ? No, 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 no.